हमरो बलमुआ निठल्ला दू तल्ला पे, पापा लोभाई गए हो। पापा लोभाई गए, पापा लोभाई गए। हमरो बलमुआ निठल्ला दू तल्ला पे, पापा लोभाई गए हो। अरे ससुरो है अइचा, ससुइया है अन्हरी। हाँ, ससुरो है अइचा, ससुइया है अन्हरी। भोरही मचावत है हल्ला दू तल्ला पे, पापा लोभाई गए हो। भोरही मचावत है हल्ला दू तल्ला पे, पापा लोभाई गए हो। हमरो बलमुआ निठल्ला दू तल्ला पे, पापा लोभाई गए हो। हमरो बलमुआ निठल्ला दू तल्ला पे, पापा लोभाई गए हो। अरे बड़की जीजी, कैसे हरिया बहिरिया परी आहा, आज बड़े दिन पर उहो भिनौखै भिनौखै। अरे बहिनी, घर से बहिरे न निकरी त का करी, वही घरहिन में बैठ के अंडा दी का? अरे बड़की दीदी, मने हमार कहे के मतलब ऊ नाई ना। जैसे कहत रहन बड़की दीदी, हरिया त नाई होती कहिया। कई रोज होइगा भाई, आज हमइन 5-7 रोज होइगा, हमरी वरिया नाई देखाई पाती जीजी। त हम कही कि कौनो काम वाम हुए कि जान, ना त कि जान नैहरे वैहरे चली गई हुआ, बस जीजी वही समझत हन, यही मारा पूछ पारे हम। हाँ, ललकी खैर गए तो रहबे करे नैहरवा, हुए हमारे भाई का बियाह पड़ा रहा ना, तो बियाह हुआ जब पूरा होइगा तो फिर वही लागे आवत है अपन नियग वग लइके। अरे बड़की दीदी जान ले, ऐसे थी तोहार गठाने बाटे चारी वारी, हाँ। वारी भैया के बियाह पड़ा रहा, वारी मौसी के बिटिया के बियाह पड़ा रहा, अब वारी तोहरे बुआ के बेटवा के बियाह पड़ा रहा है। जीजी तोहरे किहाँ चारी वार बियाहे परत बाटे और चारी वार नेग, नेग चार पावत होबो बढ़िया करिया रे। अरे बहिनी, वैसे हमरे नाते रिश्तेदार हइये हैं, वैसे जब नात बात आए हैं सबके खिया जाए के पड़त, नेग चार ऐंठा बना भला। हाँ, वही कहत है बड़के जीजी, तोहरे जान लिया भले बाटे। हमरे सबके ना उतना नाते रिश्तेदार हैं। आओ, जवन हइये वहाँ तहाँ कहाँ नेग चार मिलत है। हमरे का लोग बापा जाए ना देते चारी वारी। अरे ललका बहिनी, हमार एकदम इम्पोर्टेंट से इम्पोर्टेंट काम छूट जाए, लेकिन हमार नेवता जक एक नेवता ना छोड़ित हम। हाँ, बड़की जीजी, उ तो हइये बाटे खाए, जेकरन तू न जाबू का, उ तोहरे में आए। तब का हो ललका बहिनी, एक मारा हम एक्को नेवता छोड़ित नाय, कहिया हमरे में खूब भीड़ हुए, सब आवे। यही बहाने तो सबसे नाते रिश्तेदार से मिले के मौका मिली जात है, नाहीं फिर कब आवे जाए के मौका थोड़ा ना मिलत है। यह नेवता उता के बहाने चाहे मनई चला जाए, घूमी टहरी आवे, अपन नैहरे चला जाए, बुआ खिया चला जाए, मौसी खिया चला जाए, मामा खिया चला जाए। तब का हो बड़की दीदी, यही टहले वहले के मारा मनई कहाँ यहाँ से बाहर जाए पावत है। पहले घर के टहलिन से छुट्टी पाए जाए, तो फिर जाए नाते रिश्तेदार खिया, रिश्तेदारी अपन निभावे। अब यहाँ सब बियाह निपट गवा बाटे, अभी है अक्टूबर नवंबर में बा बियाह, अब बाकी सब यहाँ पार होइ गवा। तो जब अक्टूबर नवंबर में पड़े तब फिर चली जाओ जीजी। हाँ, हो ललका बहिनी जाए परबई करे। तब बड़की जीजी कैसे हरिया बहरी आनी है, कौनो टहल वहली रहा का जीजी, कि कौनो वरहन वरहन लेके आए हैं हमरे खिया? नाही हो ललका बहिनी, टहली वहली नाही रहा है। आ, केथो बतावा रहन तोहरे खिया लइके आवा बहिनी। कवन कहीं मार के अपराध कइ देहा के का मारी काट जा रहे हैं। मने तोहरे कुछ सुध सियखा नाही ना। अरे हमारी मैया रे मैया, कैसे सुध सियखा बड़की जीजी, हमरे तो नाही समझे में आवत बाए। अरे ललका, कलिहे चटकीलिया तुमसे बताई सी नाही है कि चले के बाटे कहूँ। चटकीला बताइन है? नाही तो बड़की दीदी, हम ना जानी पावत है का चटकीला बताइन। चटकीला तो हमरे जन हमरे खिया आई नाही रहिन कलिहा, उहे परसों सनवा के आई रही ही। अरे हाँ, उहे कलिहा नाही परसों में आई रही चटकीलिया, तो बताइस ना है कुछ, कुछ सुध सियखा बाय, कहाँ जाए के बाय, कहाँ ना। हे राम धे जीजी, हमका नाही कुछ पता बाटे, कहाँ जाए के बा जीजी, हमें तो कुछ सुध ही नाही हुआ था बाटे। का चटकीलिया बता के गए का नाही। लिया, माने सगरा गर्जी हमरे लाग बाटे। अरे बड़की दीदी, राम दीदी, हमरे नाय जान पावत है कहाँ जाए के बा, कहाँ ना। बताओ ती ना जीजी, बतावा। अब बहाना ना मारा ललका हमसे। जी हाँ या जीजी, हम कवन बहाना मारब? राम दे जीजी, हमें ना समझे में आवत बा कहाँ जाए के बा, कहाँ ना। हमका कुछ ना याद आवत बा, कुछ पता ही नहीं ना। अरे ललका पंडोही के दुलहिनिया देखे न चलबू, जौन शिव बाबा बियाहवा कइके लइके आई थी दुलहिनिया का। अरे मोरी मैया रे, हाँ, तो बड़की जीजी गजब हमरे ध्यान से उतरी गवा रहा जीजी, उ तो कहा तो ध्यान कराए दियो। राम से जीजी कहा थी हमरे बिल्कुल ना ध्यान रहा कि दुलहिनिया आ जाए देखे चले के बाटे। हाँ, चटकिलिया बताए त रही जीजी, लेकिन गजब हाँ, देखा हमरे ध्यान से उतरी गवा। अरे नानी, तू ऐसे नहीं है। अब कौनो खाए वाली चीज हुआ था ना, तब का ना भुलाती। आ कौनो टहली वाला चीज हुआ, कौनो काम हुआ से हुए, तब का बहुत जल्दी भुलाई जाबो तू। अच्छा ये बड़की दीदी, सुनेन पंडोही भैया दहेजवा में बहुत चीज पाए हैं जाना। हाँ, के बताई दिहिस तुमसे? अरे दीदी, वही पूरब टोला के मेहरारुए कुल कलिहाँ कहती रहिन, केहू कहत रहा कूलर आय बा, केहू कहत रहा हंडा पाए हैं, केहू कहत रहा एसी पाए हैं, फ्रिज, दकाव दकाव। उहे सुने जीजी, लेकिन ठीक से ना सुनी पाएन काव काव पाए हैं, काव ना। अरे ललका बहिनी, दान दहेज के त पूछा ना, आ सामान इतना पाई गए हैं, इतना पाई गए हैं कि उनके पूरा घर भरी गवा बा है, घरे में भरे गल्ली नाहीं रहा है। अरे मोरी मैया रे, तू जानत यहाँ बड़की दीदी, देखे रही हो का? तब का हो ललका बहिनी, मेहररुए जब बतावत रहिन त मेहररुए का गलत बताइहैं, झूठ बताइहैं? कहत रहिन कूलर पाए हैं, फ्रिज पाए हैं, एसी पाए हैं, वॉशिंग मशीन पाए हैं, एड सेड बेड, अलमारी, ई कुल तो जौन रहत रहबे करत है। आ दुनियन बर्तन पाए हैं, जौन पहिले हंडवा वंडवा मिलत रहा, ये सैतिया यनहु पाए हैं, हंडा वंडा, हंडा पाए हैं, डेग पाए हैं 10-12 ठवर। आ बाल्टी तो गिनती नाई ना, बाल्टी और तसला गिनती नाई ना, एका जान लिहो। 100 से ऊपर है भाई, 100 के खाले एक्को तसला हो, एक्को बाल्टी नाई ना। हाँ ही रे मोरी माइया रे माइया, कहा बड़की जीजी फुरै, एतना कुल्ले सामान पाए हैं पंडोही भैया? आ का जानी बहिनी, जैसे मेहररुए कहती हैं वैसे हमहू सुने हैं, अब देखे तो ना है, तो जब दुल्हनिया देखे चला जाए यार, तब अपने आँखिन देख लिया जाए काव पाए हैं काव नाई। वहमा पूछे वाली, सही और गलत वाली बात ही है। हाँ जीजी, चला आज देखा जाए, सब कुछ छूट जाए जीजी, लेकिन सामान देखे वाला अपने सबका आदत की ना छूटे। जा ललका, चला फिर बड़की दीदी, वही बहाने दुल्हनिया देख लिया जाए, वही बहाने चीजू बाती देख लिया जाए, काव काव पाए हैं, काव काव नाई पाए हैं। आ कहाँ बा दखिनाही, वो के नाई पता बाटे। तोहरा सबका जोनी नाई हुआ था, अबहीं तक ले बर्तनवे लेके बैठी है। कब तू खाना खाबू, कब तू झाड़ू पोछा लगाबू, कब नहाबू धोबू, कब तैयार होबू? अरे बड़की दीदी, हम नहाए धोए के तब खाना बनाई थी, नहाए धोए ले है बस खाली, जान बाटे खाना वाना सब खा ले है जीजी। खाना खाली हाँ, खाना बनायन, खलिहायन, सबका परसी परसी दिहन, सब खाइन पीन, त फिर वही लागे लइके जुटी है बर्तन वर्तन इहे माजत है। पर जान ले जीजी, ये बर्तन माज ली, बस छुट्टी पाए जाब। अच्छा। चटकीला तो बताए रहन तुमका, दखिनाही का जनाए दई हैं, दुल्हनिया देखे चले के बाटे। का जनी तैयार भई बा दखिनाही कि वनहु कौनो काम में लागी हैं। का जनी हो जीजी, घसिया छोले तो जात रहिन दखिनाहो, लेकिन हमरे कब्बो ध्याने नहीं कराए रहिन कि हाँ जाए के बाटे पंडोही के दुल्हनिया देखे। जा देखा बड़की दीदी के जान तैयार भई हैं कि नहीं, अगर ना तैयार भई होइहैं तो कह दियो तैयार होइ जाए हाली। यारी हमहू बर्तन वर्तन अपना धोए के जाई धई दी और तैयार होइ जाई। चलो फिर ठीक बा, हाली हाली बर्तन धोए लिया और वही दखिनाही खिया के पहुँचा, वहीं हम चलते बैठी रहबे। तो जब दखिनाहा तैयार होइ जइहैं तो फिर वही लागे तीनों जनी साथे चला जाए। हाँ हाँ, चला बड़की दीदी चला। राम लखन दुनौ एक मति कीनी हो, राम लखन दुनौ एक मति कीनी, अरे चला भैया चली ससुरारी, हाँ सीताराम से बनी। अरे चला भैया चली ससुरारी, हाँ सीताराम से बनी। अरे जाई बरतिया जनकपुर पहुँची हो, जाई बरतिया जनकपुर पहुँची हो। अरे हुवै लागे मंगलाचारी, हाँ सीताराम से बनी। अजा रे जाए बहिनी, गावत गावत भुलाए गएन। बड़की जीजी याद कराई दीन, बस हमरे मुँह लागी गवा गौनैया। हमरे गावे के मन कहा, यही मारा बर्तन वर्तन छोड़ के गौनैया गावे लागेन। खैर छोड़ा बहिनी, पहले बर्तनवा साफ करके धई दी, तो फिर वही लागे अपना गाओ बजाओ, है नहीं तो। प्रभु के गुण गाओ, प्रभु के गुण गाओ, दाल भात, दाल भात खाओ, प्रभु के गुण गाओ, दाल भात खाओ। दलिया खूब बढ़िया बना बाटे अरहरी के, और सब्जिया बढ़िया चटकुअरे बनाए है, खाए में एकदम मजा आए जात बा बहिनी। अरे का बा बनाई डारे यहाँ हो दखिनहा बहिनी, दुआरिये पर से महकत बा। अरे बड़की जीजी, ये दाल बनाए है जीजी, दाल भात सब्जी रोटी कुल तो बनाए है जीजी। आवा जीजी खाई लिया, आवा बैठा ही खटिया पे बैठा। अरे अब का बैठी, बड़ी जरूरी काम से आए है। जरूरी काम से? अरे बैठा बड़की जीजी, खाना वाना खाई लिया, फिर आपन जब जरूरी काम होए बतावा जीजी। अरे दखिनही, मने तोरो ना ध्यान बा कुछ? का बड़की जीजी, का ना ध्यान बाटे? अरे उहे जब चटकिया वही दिना बताए रही परसों, याद आवा कुछ? अरे बड़की जीजी, का बुझौलिया बुझावत है जीजी, हमरे नाहीं समझे में आवत बा। का चटकीला जीजी कहे रही ही? सेबित बतावा जीजी, सेबित बुझौलिया बुझावत है। जा देखा, चलबो कि नाय? अरे या मोरी मैया, ई तो गजब हमरे ध्यानवा से उतरि गवा रहा दादा। हाँ बड़की जीजी, चटकीला जीजी कहिए ना बताए के गए रहीन, परसों आए हमरी जन संझवा के आई रहीन ही। गजब जीजी, हमरे तो ध्यान ही नाई रहा है। अरे ऐसे ना ध्यान रहे तोरे सबका। अब हमरे पेड़े मा का आम चोरावे के होत ना, तब का बहुत जल्दी ध्यान रहत, लप से पहुंच जातू आम चोरावे की ताई। अरे नाही, नाही बड़की जीजी। का नाही? अबे खाने नाई खाए भाई, खाना खाबू त बर्तन भड़वा खलिहउबू, मजबू, त फिर वही लागे जाबू, नहाबू धोबू, कई घंटा लागी जाए अबहीं तोहरे सबका। हम जात ही, तोहरे सब जनी आवत जाई। ए बस बड़की दीदी, बस 5 मिनट, 5 मिनट में अब हम खाई लेत हई, नहाए धोए तो हइये ही, बस ये तीन बार बार झाड़ी लेबा त फिर वही लागे चलबा जीजी। बस रुकी जाए जीजी, अकेले अकेले ना जाब, अकेले ना नीक लागत है। अब अकेले ना नीक लागत तब और संकेले ना तैयार हो जाए चाहे तोहरे सबका। ये तो सबके चक्कर में हमहू बैठी रही। राम तो कहत ही बड़की जीजी, हमने ना ध्यान रहा, ना हम तैयार हो गए होते ना, भले कब ना। उ तो कहा जीजी से हम अकेले चली आए, बताए दिहु बड़े मौके से, नहीं तो बाबा हम चली जात रहन खियते। अच्छा हाली हाली खा, बा ललकी आवत बाय, उहो बर्तन वर्तन माजे जूठी रही ही। कही चला जीजी दखिनहा किहाँ बैठा, बस सब जनी साथे चला जाए। हाली हाली खा, तैयार हुआ चला। हाँ बस जीजी वही खटोला में बैठा, अब हम 2 मिनट में खाई के 5 मिनट में तैयार होई के चली खाई। उतैली करा नहीं, हम रुकबो ना करबे ज्यादा देर ले। हाँ हाँ जीजी। देखा बड़की दीदी, देखा, ये हुए हमार पतोहिया। हथवा उथवा देखेन तो करिया करिया लागत बा। का जानी गोरहरी बा कि करिया बा, अब राम ही जाने। और या काकी, हम का देखी, वह घुंघुटा ओढ़े हैं, घुंघुटा वह देखी। और का, जब घुंघुटा उठाई है तब तो देखी पावा जाए, ऐसन का देखा जाए। अरे हाँ हाँ, दुल्हन उठावत है। या बड़की दीदी, तुमका पहले बताई दी, हमार पतोह एतनी सुंदर बा, एतनी सुंदर बा ना, एतनी पढ़ी लिखी बाटे, आज तक ये गाँव में ओतना बढ़िया पतोह केहू पाए है ना, जेतना बढ़िया पतोह हमारी बा, जेतना बढ़िया पतोह हम पाए है। अरे काकी, तब तो बहुत बढ़िया बात ही बाटे, भगवान करे सब कैसे तोहरी खान पतोह मिले। तब का हो बड़की दीदी, खूब बढ़िया दुल्हनिया पाए गए है, और बढ़िया पढ़ी लिखी बा, शुद्ध संस्कारी बाटे। हाँ, हमारा बहुत ख्याल रखत है, हमारा बहुत सेवा पाती करत है, हमार कपड़ा लत्ता कुल छांटत है, और जौन कही दीदी खाना बनावे के ना, तुरंत ही बनाए के दियत है। ई ना लखे सुबियर बा कि संझा बा कि दोपहर बा कि रात ही बा, जैसन कही दी दुल्हनिया एका बनाए के ले आ, तुरंत फट से जाए के किचन में हाल जाए, तुरंत बनाए चनाए के लेके आए। अरे काकी, तब तो जान ले तहार गठानी बा। हाँ काकी, तहार जान ले लाटरी लागे, लाटरी। हाँ, जैसे तहार पतोहिया घर में रखिस पैर, वैसे तहार घर उजाला होइगा। तब का हो ललका दखिनहा बहिनी, हमार पतोहू हमरे घर का लक्ष्मी हुए, लक्ष्मी। जैसन हमरे घर में गोड़ धई दिन, तैसन हमरे घर में रुपया रुपया, पैसा पैसा बरसै लाग। ये जान ले दुल्हन कि हमार लाटरी लागल, लाटरी। हे दीदी, अभी पलझुआए ना रहा भाई, अब अपने दुल्हनिया के घुघुटवा उठावा, हमरे सब देखा जाए। ए, झूठे इतनी तारीफ कर देती है, कम से कम हमरे सबका तो चेहरा देखावा अपनी पतोहिया का। अरे रह जाती हो टीका राम के दुल्हन, तू तो और मार तान रहा तू, जहाँ रहा तहाँ मार एकदम, का कही अब तू है। अरे तो दीदी, हमरे का बताई, हमरे खलबली मची बा, इतना तू बताई दिहू ना। आओ, कहत यहाँ दुल्हनिया बढ़िया पाई गए है, नीक सुख, आओ दानो दहेज जितना पाई गए है, तो वह दीदी हमरे खलबली मची बा कि कितना जल्दी तोहरे पतोहिया के चेहरावा देख ली। तब हमरे ठंटुकई आ जाती, तोहरे पतोह के चेहरा देख न लिया बाय। हाँ काकी उठावती, हमरा सब ये सोचत है कि कितना जल्दी देख ली मुँह। उठावा काकी घोटवा उठावा। अच्छा भाई, जब तोर सब नहीं एक टाइम आज छटपटानी है, तो लिया देख लिया हमरे पतोहिया का। हमार पतोह चांद का टुकड़ा हुआ, चांद का टुकड़ा। हाँ, ठीक से देखत जाए सब जनी। ये दुल्हन, बहिनी घुघुटवा तिनची सरकाई लेता। अरे अम्मा, हमरे शरम लागत बा। अरे वाह दुल्हन, तहार आवाजिया केतना सुंदर बाटे, केतना पतली आवाज बा। राम जीजी, जब इतनी सुंदर इनके आवाजिया बा, त केतनी सुंदर यही होई है। अरे ललका जीजी, तुहू देखत हवा, हाँ, हथवा कैसे करिया करिया देखात बाटे। जब हथवा इतना करिया देखात बा ललका जीजी, त मुहा कैसे होए? हमरे त इहे बड़ी चिंता बा। चुप ही मारे रहतू दखिनहा, तू तो और जहाँ रहतू तहाँ दूसरे के बेइज्जती करत रहत ही। अरे दुल्हन, जे नवा नवा दुल्हन रहत है, सबके शरम लागत है। हाँ, एक ठे तू ही ना यहाँ। उठावा दुल्हन, उठावा घुंघटा, उठावा, देखी जाए हमरे सब। उठा ले दुल्हन, उठा ले घुंघटा तिनची के, देख लिए ना हो सब। तहार भौजिन हुए, तहार जेठानी लागे सब जनी। अच्छा ठीक बा अम्मा, फिर सब जनी का नमस्ते। नमस्ते दुल्हन, नमस्ते। ले देखा जीजी, उठा लिहिन घुंघटा हमार पतोहू। देखी ललका जीजी, सांवर यह कि नहीं? लेकिन काकी, पतोहिया तो थोड़ी सांवर लागत बा, अब बाकी नीक बा, ये सब बात नहीं ना कि नहीं नीक बा। बस जीजी, यह सांवर यह, लेकिन गढ़निया बा, नीक लागत ही। हाँ, चटकीला जीजी, सांवर और गोरहर से कौन मतलब बाटे? अरे गुण ढंग रहे, सहूर संस्कार रहे, अब सकल पे क्या मारत बाटे, है ना? तो चाहे करिया रहे, चाहे गोरहर रहे, चाहे सांवर रहे, अब भगवान, जब भगवान करिया रहे तो मनई का पाए? और का हो जीजी, जब भगवान करिया रहे तो मनई न करिया रही है भला, सबका गोरहरे पैदा हुआ थे। ए बड़की दीदी, जब हमार बेटौने सांवर बाटे तो हम गोरहर मेहरारू लाके काम करबे, हैं? नहीं तो नहीं, जब झगड़ा वगैरह करिए तो वही उनका करियो कहिए, उनका गोरहर को कहिए, बस जा छोटकिला जिज्जी, तू जौन बात कर दिया। हाँ बहिनी, यही मारे हम अपने बेटवा के बियाह करें तो जैसे हमार बेटवा बाटे, जौने मिल के वैसे अपने पतोहिया को लेके आए हैं। तो ये झगड़ा झंझट हुआ तो इनके सब आपस में लड़ाई ना लागे करिया गोरहर की ताई। खैर हमार पतोहू है, जैसे भी है, हमका सुंदरी है, हमका भले है, हमारे घर का लक्ष्मी हुए, लक्ष्मी। त कहो दुलहिन, केतना पढ़े वढ़े है? अरे जीजी, 10वीं 12वीं, एमए, बीए, सीए कुल करे बा हमार पतोहिया, बहुत पढ़े लिखे बाटे, जौने पूछबो तौने बताए देई है। अरे काकी, हम का पूछब, का हम दुलहिनिया से ज्यादा पढ़े हैं? हम तो खाली 12वीं तक ले पढ़े हैं। त दुलहिन, खाना वाना तो बनाई लिया तो बाबू? हाँ, खाना वाना बनाई ली थी, मिठाई बनाई ली, खाना बनाई ली, सहिना वहिना, पकौड़ी, गुलगुला, गझिया, सब कुछ बनाई ली थी, जौने कहबो तौने बनाई ली भाई। आ नहीं आवत है यूट्यूब हम देख लिया भाई, नहीं किताब लेके आए खाना वाना बनावे वाला, हम देख लिया भाई। अरे दुलहिन बड़ी समझदार यहाँ बोला। तब का, हमारे पतोहिया का ऐसा ना समझे, पागल धूगल नहीं ना, पढ़ी लिखी बा हमार पतोहिया। त ए दुलहिन, जब पढ़े लिखे आ तो गाना वाना के जान गावे जानत हुआ वो, किताबी उताबी में लिखा रहेगा तो पढ़ के गाइन सुन लेबू ना। हाँ दीदी, गाना वाना सब जाने जानी थी, सोहर गाइली, उलारा गाइली, विवाह गीत गाइली, बन्ना बन्नी गीत गाइली, देवी गीत, भक्ति गीत, राष्ट्रीय गीत, जौने गीत कहबू तौने गीत गाइ लेबै हम, हमका कुल आवत है। अरे दुलहिन, तब तो मने सर्वगुण संपन्न है, सब कुछ तुहैं आवत है। हाँ, हमका सब कुछ है आवत है, सब टहल करे आवत है। खाना पीना बनाइ ली, बर्तन माज ली, धोइ ली, बाहर के सैंत ली, झाड़ू पोछा लगाइ ली, हियाँ तक कि गोबर पानी कइ ली, भैंसी ता घास छोल लाई, काटी लाई, खेते बारी में काम कराइ ली, अपन गोहूँ वोहूँ कटवाइ ली, बंधवाइ ली, धोवाइ ली, दवाइ ली, कुल करवाइ ली। अरे वाह चटकीला जीजी, तब तो बहुत नीक पतोह पाइ गया है भाई। सांवर यहाँ तका से, लेकिन गढ़निया पर बढ़िया सुंदरी वो है, और पढ़ी लिखी है, कुल कामो धाम कइ लेई है, तुमका कुछ न करे के पड़े। और का, हम अपने अम्मा का कौनो काम थोड़ो करे दिए भाई, जब हमका कुल करे आवत है, तो अब भाई आइ गई अपने घर में, तो हम ही न सपारब, तो का अपन जिंदगी अब अपने माइन का करे दिए भाई कुल? अब इतना करीन काम करीन, अब हमारा माई बैठ के आराम फरमाइहैं, जौन जौन कहिहैं इनका बना बना खवाओ, आ कुल काम करबे घरे के हम। अरे वाह दुलहिन, भगवान करे ऐसे दुलहिन सबका मिले। देखियो दुलहिन, देखियो कितनी तारीफ हुआ था, बस सजनी तहार जेठानी हुए यही सब। हाँ अम्मा, ये दुलहिन, कहा तो वहाँ कुल गौनैया आवत है तुहैं, एक ठी सुनाई देते तो तिनची हमरे सबका मजा आइ जाए, हमरे सब सुनी ली तहार गौनैया। तहार आवाजिया देवे तने सुंदर लागत बा, तने मीठी आवाज बा, तो गनवा गाय देबू तब तो एकदम दिल खुश होइ जाए हमरे सबके। ए दुलहिन, सुनाई दे एक आध गौनई, जब इनके सब इतनी सुने चाहती हैं गौनई तहार। हाँ दुलहिन, सुनाई दे तू एक ठो खूब बढ़िया झमकाए के गौनई। लिया दीदी, फिर सुनाई देत है जब सुनवाई है यहाँ तो। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। ससुर जी हमारे पंखा ले आए, पंखा ले आए, पंखा ले आए। ससुर जी हमारे पंखा ले आए। सासू ने हराम किया जीना, गजब गर्मी का महीना। हाँ? सासू ने हराम किया जीना, गजब गर्मी का महीना। जेठा हमारे कूलर ले आए, जेठा हमारे कूलर ले आए। जेठानी ने अलग कर दीना, गजब गर्मी का महीना। जेठानी ने अलग कर दीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। देवर हमारे बिजना ले आए, देवर हमारे बिजना ले आए। देवरानी ने कलह कर छीना, गजब गर्मी का महीना। हाँ? देवरानी ने कलह कर छीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। बलमा हमारे एसी ले आए, बलमा हमारे एसी ले आए। एसी ले आए, एसी ले आए। ननदों ने छोड़ दिया खाना पीना, गजब गर्मी का महीना। ननदों ने छोड़ा खाना पीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके होइगा दुलहिन दिल। हाँ, सही दुलहिन। हे अम्मा, उदास ना हुआ, जानी कि ना, हम तो खाली गाना गाए है। हाँ, यैसे गाना चला बाटे तो हम कहन लावा सुनाई दी। आ तू रिसिया ना, गुस्साई ना अम्मा। ओ दे तो दुलहिन, इनके सबके सामने में यैसे गावे जरूरत रहा तू है। अरे चटकीला जीजी, का करे भट्ठे से मुँह बाए है इतना बड़ा के? मुँह बंद कइ लिया सासू अम्मा, तुका कुछ बोले ना है। गौनई चला रहा तो हम गाय दिहन, लेकिन तुका अपने माई से ज्यादा मानी थी अम्मा, तू गुस्सा ना, जानू कि नाय, रिसिया ना। अच्छा अब शांत हो जा, अब जन बाटे अब ये गौनई ना गाओ केहू सामने बस। हाँ दुलहिन, ये सब बेइज्जती ना कराई मैं, ये सब ना गाई वाई केहू सामने। अरे नाही चटकीला जीजी, बेइज्जती ना करत रही तहार दुलहिन। अब गौनई भाई जब चला बाटे त मनई गावत है। अब कहे से अब तू का बांदर कह दी तो तू बांदर बन जाबू जीजी, हैं? ऐसा ना होए ना। हाँ दखिना बहिनी, उ तो हइये बा। अच्छा तो बड़की जीजी अब चला जाए, हैं? दुलहिनिया देख लियागा, इतना बढ़िया गाना वाना सुनाई, सुन लियागा। हाँ चला, और घरे हमका काम बाटे। हाँ हो चटकीला, अब हमें सब जात हई। अरे दीदी, ऐसा कैसे चल जाती है? रह जा, तोहरे सब अपन नियक अचार ले लिया, तोहरे सब की ताई लेके आए हई। अरे मोरी बहिनी, नियक अचार का लेके आया हमारे सब की ताई? कैसे नियक अचार देबी दुलहिनिया? अरे सासू अम्मा, जवन अपने घर से लेके आए हई सब जने का दिए की ताई, त का बका धई के अचार डारब, लावा दई दी सबका एक एक ठावर। एक एक ठावर देई है? माने साड़ी वाड़ी आ लेके आए बा का दुलहिनिया जाना? कवन चीज देबो एक एक ठावर दुलहिन? या ललका दीदी, आज अपने सबका ठिकाए के डाल लिया। गनवा सुने के मिल गया, दुलहिनिया देख लिया का, आ जानो नियक अचार दिए, भाई के जान साड़ी वाड़ी दिए एक आध ठावर। ए सासू अम्मा, वही तोहरे कमरवा में वही कोनवा पर धरे है बोरियवा में भर के, वही खरबूजवा, जा एक एक ठो लाए आवा तो सबकी ताई, जई जनिया है तई ठो लाए आवा। हो, वो खरबूजवा का कान तोरे पीछवा धरा बाटे कुली। अरे हाँ अम्मा, हम तो भुलाए गए रहन, रही जा दियत हई। का देवैया यहाँ हो दुलहिन हमरे सबका भला नियक अचार? अरे रही जा दीदी, दियत हई। अरे दुलहिन, ई का पकड़ाए दियो कटहर? कहाँ दुलहिन, हम तो कहीं कौनो धोती वोती कपड़ा वपड़ा दिए वो कुछ। कैसा हो दुलहिन, कौने खुशी में कटहर वटहर दिए दिए हनी अचार में? अरे दीदी, हमरे किहाँ कटहर के पेड़ बहुत बाटे, पाँच छह पेड़ बाटे ना, तो खूब जोर फरा रहा है कटहर में, तारा से लेके ऊपर आ ले। हाँ, नीचे वैसे जरी से फरा पाई कारा था ई कटहर में। और आंधी आए रहा परसों यहाँ, बहुत जोर आंधी आए रहा दीदी, इतना जोर आंधी आए रहा, अमवा अमवा बहुत गिरा रहा। अमवा तो गाँव भरे में सबके खिया बांटी उठा, और कटहरवा बड़ा बड़ा बात केतना केतना दिए बेकार है। कटहरवा ढेर कुलिया बचा रहा तो हमरे माई कहीं ले जा अपने नैहर, अपने ससुररिया, और जन बाटे अपने जेठानी उठानी खिया बांट दियो। तो वह लेके आए रहन, तो हम कहन लावा जब लाइन है तो एक एक दे दी सब जनी का। अपन बनावत जा कटहर उटहर के, चाहे अचार बनाई लिए जा, चाहे सब्जी उब्जी बनाए बनाए खाई लिए जा। नहीं, कटहर के कोफ्ता बहुत बढ़िया बनत है दीदी, कटहर के कोफ्ता बनाए बनाए खाई लिए जाए सब जनी। हाँ दुलहिन, हमरे वही कलुआ के बहुत पसंद बा कटहर के कोफ्ता। रोजे कहत है मम्मी कटहर के कोफ्ता बनावा, रोजे कहत है। तब तक तू ठिकाए गवा दखिनाही, लाई जा बढ़िया चाव से बने के दे अपन बेटौना खाए कलुआ। हाँ जीजी, बनाओ तो है खूब बढ़िया चटकोरे। आ खाली हमरे बेटौनन के नाहीं, हमहू के बहुत नीक लागत है जीजी कटहर के सब्जी। खाली बढ़िया के बनावे, काहे ना नीक लागत, सब सब्जी नीक लागत है। खैर, हमहू के कटहर के सब्जी बहुत ज्यादा पसंद बा।